जान ले प्रिया, गंगा जल धरत ही, अब फिर से कसम खा ले जा तू सब कि झगड़ा लड़ाई ना करब। हाँ बाबू, कसम खा ले। अरे बाबू, कहाँ गए? अरे राम, आई, अरे, इस खातिर ना तो हम उनके मारी तो हो जाता है, तू क्या झगड़ा करत है? तुहे लख लख पीटब हम। आई गेन बाबू, लइ ला माया बाबू का। का बारे चरखी इतना दे आए? ये जान ले कि न घरे रहाइस आय और न तो बहरे रहाइस आय। काव काय, काव न काय। ये जान लिया, दिमाग खराब होइ गया है। या देख ले, 12 बजे वाला, लेकिन कुछ नहीं। दुलहिन, काव काय, काव न काय। का जनी कहाँ गए? सारे के बाबू। का तई? कुछ बना? नाही, अबे का बनाए, कुछ ना बनाई अबे। अच्छा, आज न बने का? नाही, का बने का, उन बनाए हुए था, उनसे ले लिया, दीदी से। हम कहत हई, वही बनाए होई, वही बनाए होई, भैया, चूल्हा तो एक जगह बरता है कि चार जगह, ई बतावा। अरे, चार जगह ना बरता, एक जगह बरता है, लेकिन उन बनाए होई है कई जान, हम तो ना बनाए बाटे। कहाँ गए रहू? कहाँ गए रहे का? हमार हाथ, गोड़, मूड़ सब पिरात रहन है, हम आप घरे आप लेटी रहे आराम से। का बताई हम, सबको ऐसे जरे भैया, हमार मूड़ पिराता है, का गोड़ पिराता है। अच्छा, ई बतावा, हम कहाँ जाई? कहाँ जाबा, कहाँ घर ही जाबा, और कहाँ जाबा? क्या बोलाया आवा? का कही, का ना कही। ये जान ले, हमरे घर में नंबर लागा, ये जान ले। ए बाबू, आई गई। काहे बुलाए बाबू? का ते कुछ बना? कहाँ आज खाना बनाए हैं? का बताई हम, कनवा नाई बनाए, बताओ, 12 बजे तक तू सब गरम ना रहा का? अरे, मैं बहुत तबीयत खराब रही, देखा है छोटकी बनाए हुए खाना। वो का हमरो तबीयत खराब रहन दीदी। कहा तो रोजे तबीयत खराब रहा। हम ही ना समझ पावत ही, तू कहा तू हमार खराब आए, वो कहा ती हमार खराब आए। जब सबके तबीयत खराब आए तो बतावा हम करी का? हाँ? बाबू का तो झूठे कहे? अब खराब रहन तो कहत ही। अरे इनके रोज तबीयत खराब रहत है। दवाई दरमस कहाँ गए हो सब? लिहड़वा कहाँ गए? हम कहत ही बाबू का सिखाए है उनका सबका, ना कमाए के, ना धमाए के, कुछ नहीं, बेहड़त रहत है नहीं मुसो। एको पैसा कमाए जिन कहा। का बताई हम, पैसा ना कमाए। अब देखा भाई, हम बता देते ही साफ, इतना बड़ा हम गारंटी न ले पाउब। अब कमाए चाहे ना कमाए, नहीं हम यहाँ हाथ बटोर लेब, चाहे खाऊ चाहे जिन खात जाए भाई। ये देख हम जौन बताओ साफ। देखा बाबू, हमार सबके शादी ब्याह करके तू लाया है, तोहार लड़के, तोहार लड़के बर्बाद है, हमार सब कौनो गलती नहीं है, ठीक है? और का, जब पढ़ाए लिखाए ना अच्छे से तो काम कमावत कम कम सिखाए होते हैं। अरे इनका ससुरन का कहत रहे पढ़ लिख लिया, तब तो हे ले गोंदा हमू जात हाँ, ले बैट हमू जात हाँ, ले गुल्ली डंडा हमू जात हाँ। दिन भर घूमत हाँ, एको रुपया लाइ के दिहे तब तो दवाई दरमस आए। जैसे बचपन में घूमे हो, वैसे अब बड़ा हो गया तब घूमत हाँ, शादी ब्याह हो गई बाटे। बचपन से सिखाए होते तो ना घूमते। हम कहते ही जा कुछ बनवत जा, अब आवत उनसे हम पूछ लिए भाई। देखा बाबू, हम खाना ना, ना बना पाउब, हमार तबीयत बहुत खराब ही है। हमरो तबीयत खराब है, जा जौन घूमत ना कह दा, नहीं से बनवाए। एक काम करत जा, सबको जा कोप भवन में बैठा त बताई, कोप भवन में जा सबको बैठा। हम कहते बाबू बुलाए ले, अब अपन बुलाए के बनवा खा दोनों तीनों जने। हमहू ना बना पाउब, हमरो तबीयत खराब है। हाँ तो जान लिया, दुलहिन जिंदगी खराब होइ जाए, जौन दिन हम हाथ बटोर ले, यो समझ लिया। आज यहाँ तो बताई उनका लक्कू चंदर इनका, सब हमरे मूड़े जौन टेउ कर दे, आज हो जाए, 3 साल से सबका खवावत है, और कौनो चीज को नहीं, 1 रुपया कमाए के ना धमाए के। अरे बाबू। हाँ। खाया होया कि नहीं? हाँ, खाए ले। अच्छा, खाए ले, हाँ। का बना रहा ना आज? हरियरा और पूड़ी बनी है। हरियरा पूड़ी? हाँ, जाए तू खा ले, हम तो भाई दू दाई खाए। सही बतावा, का बना रहा है? दू दाई तो तू खाबे करबे, एक दाई खा के पचबे नहीं करत। नहीं, आज तो ही नीक नेउर बना रहन, तो हम कहे लावा दू दाई खा ली आज। अब भाई छुट्टी भा बाटे जानत हुआ। हाँ। और फिर अब हमके जल्दी से खाई, फिर जाई। हाँ भाई, कोई बात खा लिया। और ई बतावा हो, इनका सबके तबीयत खराब रहन, दवाइये कहाँ नहीं? ए, केके तबीयत खराब रहन? अरे भाई, तो आई हियाँ कहीं हमका कि हमार गोड़ हाथ पिराता, ई पिराता, ऊ पिराता है। सुबेरे जानत हुआ चाय पी ही, जानत हुआ नाश्ता करीन, उतना जानत हुआ, और हमारे साथे सब ठीक रहेन, कब बीमार होइ जात हैं कैसे ने? बाबू, हमरे भूख लागी है और हमरे जाते हम खाए। जा, जा, बना, जा, खा ले, जाते, जा। हाँ, हम जाते खा, हमरे भूख लागी। जा, एकदम गरमे बना, जा, खा ले। खाए वाला बना, जा भाई, उठाई। आटा घोर के दे दिए, पिसान घोर के पी लिया, चला आया। सबको जौन आटे काम करता, जे तरह ना। अब का बताई, कुछ कहत नहीं बनता है। हम चली कतो चाय पी I तो बताई। ए, कहाँ गऊ? लावा जल्दी कुछ खाई, भूखान है, फिर हमका कामे जाए के, बहरेन बैठा है, आवा जल्दी। बाबू कहाँ गए हो? गौनम चला गए का के उठिया? चला ठीक है, लावा जल्दी से खाई ली, नहीं ठेकेदरवा काल बिगड़ा रहा ना, आज फिर बिगड़े जानत हवा। आज जल्दी में पहुँच जाब। ए, खाना लावे कहे कि हाथ बांध के खड़ी है? कहाँ खाना बना है? कहाँ खाना बना है? ए, कहाँ खाना बनत? खाना घरे में बनत कि और कहाँ बनत है? हमार तबीयत खराब है, वो खाना नहीं बनाई तो का हमहीं नहीं कार करे का? एक दूसरे के परसन तापे मरी जात यहाँ, काल करे चार बात बोला गए, जानत यहाँ कैसे काम मिला है, फिर छूट गए। देखा, हमार तबीयत खराब है, तोहार कमाई धमाई तू कौनो काम का नहीं है, ना तोहार कमाई धमाई कुछ जनात है, का लेके आवत हा घरे तू? बहरवा उड़ाए आवत ही, जौन लाइत घरा देत वही। का बा देत हा तू? हम रोज काम लगाए ही, पैसा लाके देत ही, सब घरे देते, कहाँ देते, बने में देत ही। केका देता था, एको रुपया जनात है? अरे रुपया कहाँ जनात है, घरे में जात है। दोनों काटू। अरे बड़ी ढिठाई यार, रे कमवा से निकाल दे, जौन 2 रुपया पावत या कहाँ से पाबू? भगवती गाड़ू लिहाड़ा होइ गया, ना कमा के ना धमा के घूमत हा, कमात हा त एको रुपया घरा आवत है का भाई घरे में? घर में कुछ हइये नहीं ना, गोहूँ चाउर दाल कुछ हइये नहीं ना। त लइ ले आप गोहूँ चाउर चवा और घोर के पिसान पिया। आई बात समझ में तोरे? इतनी जबरदस्त है। अरे भैया, तोहका सब देत तो ही लाला, बनवा खियावा खा, तोहा कौनो चीज कमी है तोहका? देखा, हमार बहुत तबीयत खराब है। हम ना खाना बनाउब, ना खाब, ना खवाउब, सौम सीधी एक बात। ना खाबू, ना खवाउबू, तबीयत तोहार ठीक ना है ना, लड़े बिना तोहार तबीयत सही होइ गया है। हम कहते हो ना, तू कार करे के चाही। अरे हमरे पेटे में भूख लाग गया भाई, तू कब समझबू एका, कब लेके आवा, हम कुछ खाए ली जाई कमवा पर भाई, हुआ चार बात सुना जा। भाग भगवती गाड़े, जा बनाओ खा अपन। दुहाई भगवान की। अरे हमसे मतलब जी रखा, हम खाना ना बना पाउब, सीधी बात। घर में तू है, मतलब वो कैसी रखी? चिल्ला मारा तू ही। ए भगवान, इनके करतन हमार नौकरियो जाए, बतावा सुबेरे से खटत ही हमार हाल यह है। ई घरे के चाहिन से बतावा हमका हुआ जाए क्या है? बस बाबू, कहत ही तू जानत हवा खनवा खाए रहा है? हम तो खाए तो रहे। हरियरो खाए रहा हुआ है? हाँ, खाए नहीं। अरे करेजवा हरियर होइ गया, जब नाय खाए रहा तो का करे झूठिया बोले है? का बोली? तू आया मेहर गुलम्मा, तू मेहरारू नहीं कब्जा में कइ पावता, पहले ही हमका बतावा। अरे मेहरारू का कब्जा में करी, ऐसे लायक बांधिन दे या हमरे तू खूंटा पे, करी का उनके हम? करे का हुआ है? तोका एक चीज बताइ दी, जैसे हम कही वैसे काम करा। इनके गोड़ हाथ पिरात है, कितनी दवाई लागा, संझा कहीं ले आवा दवाई, सामने एकदम कोट की जितनी हो दवाई, एक आध पसर पिया जाए। ऐसा है, उनका चाहे पियाए देबा ढरकी लगाए के, लेकिन उनके ठीक होए ना, उनके रोज के नाटक है, तोका कहीं उनके नैहरे बताए दी, तो उहो रोकत है कि नहीं रहे द्या। वो ऐसे रोज गोड़ दबवाई है। नहीं तो हमका बहुत अब नुकरा के ऊपर पानी होता है, अब लागत है कोई जाए। तो का बतावा, कैसे करब्या? कैसे का करी? अब जानत हा, मिस्त्री हुआ आज 3 दिन से रखे बा, ओका बहुत हाथ गोड़ जोड़े ही नहीं, फिर दूसरे के पकड़ लेत, कहाँ से पाउब? कमवा नहीं मिलते। जा तू काम देखत बताई अब। तू जा देखत हम बताई अब, इनका तब कब बताऊ हम। बड़के भैया त आइ गए, एक जने हमरे पता ना है का जनी कहाँ बाटे, अबे तक ना आयन, का जनी कहाँ दोना काड़ा घूमत है। उनका देखा रोज कामे जात है, रोज काम खटत है। और उन भगवती गाड़ू उनका एक दिन कहाँ कमाए ले। और कमा कमा आपन सब कुछ बना लेता, अपने मेहरारू सब कुछ बनवा देता है, पता ना कहाँ दोना काड़ू नहीं के अबे आवत ना बाटे। दिन भर घूमिए संझा के ये बड़ी बड़ी वो फेंका थी बस। का जनी कहाँ चला गया बाबू? आए खटिया बैठा रहा भगवती गाड़ू, उनका बताई थी आज। आज ये भद्रा उतारी लिए। का जनी कहाँ बाटे? दिन भर घूमा थी, संझा कहीं हुए आवे, कहीं तो बस बड़ी बड़ी फेंका थी यहाँ एक बार। का हुआ बरबरात है? आए गया दोना काड़ू तू घूम के, कमाई जिन का तो का? हम कमाए माए ना जाने, पहले जाए बना हो जौन लेवा खाई। का बनाया? जा उपवास के भरिए बनाए, खाए ले जा। कहाँ गएन बाबू? बाबू पता नहीं कहाँ गएन। दिन में घूमत रहते, बड़के भैया के देहे हमेशा कमात रहत ही। बाबू क जब तक पेंशन आवत ही है, जब तक कमाए के धरे हैं, हमका कमाए उमाए के जरूरत ना है, समझू? हाँ, तोका बाबू जिंदगी में बैठा रहिहैं ना, तो खवइहैं बाबू। देखा, हमका फालतू बोला ना, हम आए एक घूम टहर के, हमरे भूख लागी है, बहुत जोर पेट पिराता है। भूख लागे कदे बाबू ला खवावे फिर। अच्छा भौजी कुछ बनाए हो, नहीं से मांग लावा। जा मांग ले भौजी से अपनी, हम का जाई मांगे? वाह भौजी तो बनवा दे, तू का बनाया हमका भगवती गाड़ू? देखा तो आँखिया धागा पहिने आई, मंगलसूत्र ना है बगटई हमरे। अरे कहा थे हमरे मूड़े पे चिल्ला जिन। चिल्लाई का और जा भौजी लगे, जा भौजी को नहीं बने, मैं हमरे लगे आया जिन ऐसी बात। बाबू कहन गएन, उनका बुलाओ, बाबू को बताई। हम कहा जाई हेरे, जा हेरते नहीं बाबू को बने, बहुत मया था बाबू को तो। कहाँ गएन बाबू? बाबू का आज नहीं कहाँ गएन, हमसे का बार बार पूछे भगवती गाड़े, या आ गएन बाबू, लई ला मया बाबू। का बारे चरखी इतना दे आए? बाबू पहले बैठत बताई। आए? बैठे। का बाबा? मतलब घरे आवे मनई भूख ऊख लागी है, खाना बनाई के नहीं खिया सकत यहाँ, लड़त यहाँ हमसे। ससुर के नाती हम बनाई कवाई का, सबेरवा से हमहू पावत हई, सबेरवा सब तीन चार दाई का है, तू कई दाई का आया? तब चुक गवा खनवा का बाबू? हाँ, चुक गवा। तू आया, तू सब आया मेरा, हमरे किया जान ला कि शेरे गरम जोरट सियार पैदा बा। देखा बाबू, एमे हमार गलती ना आया है। हम कहत रहे, अबे हम 2 साल बियाह ना करब, तू ही ना बुला रहे हैं। 2 साल बियाह न करे होई, तबे तक फांसी चढ़ गयो होता का तो ससुर के नाती तू। जौन तो आधा है ना रान है। जौन आटे कतो हियाँ कूदता, कतो हुआँ कूदता, कतो ई करता, कतो ऊ करता। वही गौना वाले मिल के तोका मार डलते ने, एक बेटवा रह गया। अरे तो बाबू, वही बताओ ता, ई सब जान जाए तो और लड़े। जान जाए तो जान जाए, जैसे करम करे वैसे भोगा, हमका का बा? हम कहूँ तोरा माँ जौन पड़ जा, हम कह दे, बियाह शादी कह दे, अब का तो कम, लाइके हम जौन झंडा है, घूम अब ना, यो समझ लिया। अच्छा बाबू, तोहार पेंशनिया आए कि नहीं? पेंशन उल्शन माना ना आए, अब हम चलता ही पेंशन देब दूसरे का, और वही कहीं हम रहबे, वही का पियब, अब तोहार सबके गारंटी माँ खत्म। हम हिस्सा बांट दे बस, सब में सीधी बात। हाँ, हिस्सा ले लिया, तोरे बाप के यहाँ कहाँ हिस्सा लेबे? तो जब बाप हमारे यहाँ तो हिस्सा हमारे रहे ना। हाँ, तो तुम्हारा लड़किया ना हुआ, जा। ऐसे कैसे कहा था बाबू? हमें का सब नहीं जाइत। का हमको परुआ पाए रहे का? परुआ पाए रहे, कहाँ नहीं पाए रहे, का समझ लिया कि तू ही मनावा कि तोका हम खवा जवाए के एकदम जवान कर दे, बस अब जा, जा छोड़ दे तोका, अब जा। जब ये करे के रहन तो का करे, पैदा करे है? पैदा करे, पैदा करे ही तो हम सारा दिन हो गया, हम नहीं कहत ही, अपने अपने मेहरारू कह दे, हमका खाना बना के दे समय से, और नहीं तो ससुर के नाती तू सब आया मेरा। देखा बाबू, ये सब बात हमसे न करा। पतोह लाए यार, तू चुन चुन के तो उसी समझावे कि हमका समझावता है। का हुआ, हम गराई ट्रेनिंग दे का कि एक सही यहाँ के गलत यहाँ, सही यहाँ के गलत यहाँ, ओका तो सबका पर जा सही करा। दुल्हनिया देखे तुहिन घर है उन्हन के घर। जब कहत रहे पढ़ लिख लिया, लिहड़ाऊ तो काहे पढ़े लिखे नहीं, पढ़े लिखे होता ढंग के चीज पौते। पढ़े के मने नहीं कहत रहन तो बाबू का पढ़ी? तो गोबर ढोवा जा ससुर के नाती, जा ढोवा। अच्छा बाबू, पेंशनिया आई गया है? सब कोई पेंशनिया के चक्कर में पड़ा, अब वो नौकरी पाता ना करे होई तो भीख मांगता तू सब। बाबू। हाँ। ए सब चली ना पाऊ। तू सब राघन आवत यह है। तू सब अपनो के सोचता, हम कई बतावा कि हम कहो, हम और रही कि चली हम? बताओ। नाही बाबू, जब तक पेंशन आवत है, हम तोके कहूँ जाए ना देब। अरे, पेंशनिया देबे कि सहेजबो करबे, कुछ खाए पिए के बने। सब भौजी की गलती है, अगर भौजी ओस न करे होती, तो हमार मेहरारू एस न करत। दत्त तेरी मेहर गुलाम्मा की। जा सारे, तोका समझे में नहीं आवता कि भौजी गलती करे यहाँ, फलानी गलती करे यहाँ, दिमागी। तो जा तू सब बने कवावा, गोड़ हाथ मीजा सारे, जा। लेकिन बाबू, इनके समझ में आवे के चाही, मान ले हमरे वाले के बुखार रहन, तो इनके वाली तो बनवे के चाही। इनके वाली तो पहले न बता दी। हमार मेहरारू तोका काहे बने खवाए हो? ए, का हम गए रही बाबू? जब इनका मेहरारू इनका ना बने कवाइए, इनका मेहरारू इनका ना बने कवाइए, ई बतावा हमका के बने कवाई? हमका ये बतावा सब। नहीं बाबू, तोहका तो मान लिया। अरे तो जब हमका सबका, सबको घर ही कही, तो सबका बने खियावे। मेन जरिया तो नहीं है। पहले भौजिन कही ना, वहाँ गोड़ हाथ पिराता है। ई हमका बतावा, हिल जाओ भाई, हाड़ी कुचरी जितना सब फोड़ दो एक तरफ से, अब फोड़ के जो नटे सब कचर दो जितना अनाज है, यो समझ लिया। न खाब न खाए देब, और सब लग जाए भैंसी के डाल देब, ये जान लिया। ओका सबका जो नटे एकदम मारे आम का आपस चढ़ा ले हैं चूनी पे अपने। एक चीज है, हम एकदम आखिरी बार बोलता है, ये संझा हो गया है, अब भाई हम 10 मिनट बाद लौटत है, अगर खाना बन के यहाँ ना मिल गवा, तो सबको आपन आपन रास्ता देख लिया, ठीक है? हम उनका ना बोलब, दूसरे घर के बहन बिटिया ही, हम उनका ना कहा जाब, सिर्फ तोका सबका कहा बस। तो हम सब कहाँ जाब? हम सब तोरे लगे हैं तो रहबे, हम तो आए यही, कहाँ जाब हम? नहीं, नहीं, ना भाई। अरे तो केके यही न वही तो? अब खतम होइ। काव खतम भवा, हम तोका छोड़ के कतो जाब ना। न वही तो केके यही हम? हमारे न वाया। तो केके यही हम, बतावा? जा अपने माई से पूछा। का माई से पूछे, हम ऊपर जाबे का बाबू? ऊपरा जा चाहे निचवा जा, वो छोड़ के चली गई है। जान ले कि अगर वो होती तो आज हम काय बिना ना मरित, यो लिख ले। अरे हमरे यहाँ कौन हमहीं खात ही? एक चीज बता देता ही, हम दोनों जने के समझा देता ही, अगर राई कोई हमरे यहाँ तो, अब देखा भाई, अब हमार गारंटी खतम होती है, बात खतम है। ये भी ना कि तू ना समझाए पाउबा, तू ना समझाए पाउबा, तू अपने मर्जी का, तू अपने मर्जी का, तू ना हमार बात मानबे ना ये मानिए। और भाई दूसरे घर की बिटिया, उनका हम कुछ ना कहबे, हम ये जात है। हाँ, झगड़ा लगा के आवे तो है ये, मतलब तू बड़वार है, तोहका समझावे के चाही। हम जानत हुआ खट के आई, हम जानत हुआ तू भाग लेबे, हम कहाँ पाई खाई के? हम एका सब कुछ नहीं जाने। बाबू, हाँ। टेंशन जिन ले, अबकी हम कमाए चला जाब बहरे। तू ना ऐसे से कात कात होकर दुई बारी नहीं, नहीं, अबकी जाब बाबू, बैठा रहा, अबकी जाब है। बस कुछ नहीं, हम इतना जितना बतावत है, चाहे काया और चाहे जिन काया हो पलाने, जान ले अलग कुछ चलता है। जानता भैया, यहाँ का मोर लगा, हम लगवा देता तो 2-3 दिन कमा लेत, किराया हो जाए, चला जाए बम्बई। तू बम्बई चला जाता, अपने समझा ना पावता यार, हमार बीमारी यहाँ तो कब हम तो हाथ बनवत मूड़े चढ़ाए ले यहाँ जानत हुआ। सुना, बाबू चला गए बिना खाए, और हम तो बने पाउब ना। चला आज हुजावा जाए टाइट, अपने आप खाना बने। चलो फिर। भगवती गाड़ू तो ये भाईचारा जोड़े आइन सी। देखा, देखा तोरे मूड़े चढ़ाए और चढ़ावा। तोहरे कहाँ चढ़ी बाटी? इस खातिर ना तो हम उनके मारी तो हो जाता है, तू सब दोनों का हाँ, मुँह लख लख पीटब हम। न कोनो काम करना धाम, खाली जबान चलती है तोहार। देख लिया, का तू चढ़ाए बाटे? देख लिया, भौजिन के सिखावा है आटा जो देखा छोटकऊ, हमसे फालतू बात जिन करे। अपने मेहरारू बोला, उन्हें रोक टोक करे। तू उनका बोल सकत हो, इनका ना बोल सकत, ठीक है कि नहीं? पहले तू तो आई रहो, इनका लाइक किया रहो ना। कुछ देरी हो गया। कहाँ थी खानवा बना? खानवा बना हो तो ले आवा। कौन खाना, कौन खाना खाब्या? चार चूल्हा का आग लागे इनका दे दिखाई ले। खाना खा। सुबेरे से खाता तही, कब बने खानवा, कब बने? जाते नहीं बनाइले। चापा खूब। तू का करे आया है हियाँ? जा पे बनवा खा, बनाओ, बनाओ में ठीक है कि नहीं? 1 रुपया कमा के उतना ने बाबू पेंशन मिला रखत रहा था। जब हम इनके बनवा खा के आन तो तोका का करे ले आन बाबू? अगर बचपन में ये पढ़े लिखे हो तो घूमते ना तो आज हमहू रानी महारानी तीरे रहित। रानी महारानी। ज्यादा, ज्यादा। अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़, छोड़। अरे छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे छोड़ दे। अरे, अरे, बाबू कहाँ है? अरे राम, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, मेहरारू ना आया, मर गई ना। अरे राम। ये बताओ, बच्चा हमका। यहाँ बच्चा सब, यहाँ बच्चा। यहाँ बच्चा बताइए। आय? हमका ये बहुत मारे। ये बैठ जा चुपचाप। इज्जत तने मार। ये बतावा का आई मचाया तू सब, बता दिया। हम कहत ही बाबू, जब तबीयत खराब है तो का करे लड़त हा? हियाँ आइके। तबीयत खराब है? बड़ी गाँव में कचर कचर करे हैं, तो का करी, का तो खाना, तो खाना, तो कहाँ से दी खाना? 1 रुपया कमाए के नहीं खा रहा दिन काम। एक चीज बता देता ही हम, सौ में सीधी बात यह है, तू सब हो तो का बता देता ही, तोरे सबके घरे का मनई बोलवावत है और तू सब जाया। आय, ये भी न किया तो ये हम बहुत देख ले। अबे तक का तू सब खाना नाय बनवत रहू, अबे तक का तू सब उनका फलानी, ओए ढमाके, ओए गलती, ओए गलती। अब तू सब भैया जब मारे बुतारू होइ गया तो हम ओके का दिन जार दे देबू। अब चलते तोरे घरे का आदमी बुलावे, और ओकरे बाद उन्हें कह के, अब तू सब जा हमरे घरे से। अब जगह ना है ना, तू सब का कहता है? बाबू ठीक है, बताओ छुई के मारी से। अरे राम, राम। ठीक है, हम उनका छूबो ना, झूठ ना बोला करे होई। सवेरे से कहीं बीमारी है, भाई मारे के बाद सब केहू गरम होई गवा। बहुत तो भगवती गाड़ू दिन बोला करा, कमाई के रुपया दिन कहाँ, और यहाँ का का बुराई बतला, खोज दूसरे से सबके बतलाई। इतना मुंह चलत छोटकी तो है, उतना हाथ गोड़ चलत तो लड़ाई ना होता है। आए दीदी, पहले तुहिन तो मारू हूँ। त तू का करबू, मैं मनसेधू चढ़ के मारबू? अब देखा, मनसेधू होइए, खा के मांगे तो मारिन, हमरे कोकवा मारिन, कहुआ मारिन, पेटवा मारिन। अब देखा इनका सहूर। हम एक चीज बतावा, का चाहत जाता, तू सब बता दा का चाहत है? इनके माई बाबू बुलाओ, इनके भेजा। हमरे माई बाबू तोहरे किया ना आई हैं। का माई ना दिन भर बेहड़ा था, हमरे माई बाप की गलती निकारत हैं। ये शकल देखे ता सबे का। अच्छा, ई बात या, एका मतलब हम समझ गए सारी बात अब। बाबू आपन गदेला बरजत नहीं है, दूसरे के बहिनी बिटिया के बुरा कहत है। अच्छा सुना, हाँ ठीक, आटम नहीं बरजत है, हम आके जौन देख ले। सुनाओ, तू सब हमरे घरे से एकदम राखी ला, सुना, हम जमीन जौन अटे बेच डाए, पूरा घर दुआर, जगह जमीन सब बेच डाए। कब बेचे बाबू? अरे तो हम सब कहाँ जाब फिर? हमसे नाहीं मतलब है। बाबू। अरे तोसे ना मतलब तो कैसे मतलब रहे? बाप तू यहाँ, कहाँ जाब हम? नाहीं, हम सब बेच डाए बिना कि भैया, अब जहाँ तोहरे सबके ठिकान हो, जात जा रहा। देखा बाबू, हमरा सबका ओमा हिस्सा रहा। अब हिस्सा रहा, जो रहा, तौन रहा ना भाई, सब बेच डाए। ई सब तो ठीक नहीं है बाबू, हम कहत है मान ला गलती होइगी मनई से तो का करबा तू, हिस्सा हंसिया बेच डाउबे केहू के घर दुआर? नहीं तो गलती काहे बिना करता, गलती काहे बिना करा? जब गलती होइ गया, ठीक है। हाँ, गलती करा तो का करो, तू घर दुआर बेच देबे? हाँ, बेच डाए सब कुछ, जा कमाए के भरा तब खरीदा घर एक, नहीं तो जा, जा, निकल जा सबको। बाबू कह दे झूठ बोलते हैं। नहीं, नहीं। बाबू। देखा बाबू, घर ओर जिन बेचा, अब गलती होइगी हमसे सबसे, बार बार ना होए उहे गलती। ये जान ले कि अब जा, जा बाबू, भैया। गलती होइगी, ऐसे जिन कर बाबू, हमसे गलती होइगी, कहते। अरे, हमू कहाँ जाता हो, यहाँ बैठा हवा। अब अरे, हमका सबको लाग फिर से मारू। नहीं, ये बैठा, ना, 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 कहते बाबू। अब होइगी गलती, अब ना होए गलती बाबू। उ बात सब ठीक है, लेकिन अब भाई जब बिक गा है सब चीज, हम का करें? ये बिना कि तू सब ना हमारी इज्जत करती है, नहीं, इनका सबकी इज्जत करके का होए के राहत जाबू तू। बाबू, देखा तो इज्जत करते, ये सब कैसे डराता है, का हम सब खा लेते हैं इनका। अगर बेच दे या ना, 1 रुपया कमाता, कहाँ से हम बनवाउब घर, बताओ, कहाँ जाब, कहाँ रहब? बाबू, हम सब काव खाब, कहाँ रहब? ई बतावा, कसम खा लिया ई टाइम कि आज के बाद झगड़ा ना करब। हम हाँ बाबू, कसम खाते बाबू, अब हम झगड़ा ना करब। बाबू। हाँ, ई टाइम दुइये हाथ मिलावा, कसम खा कि आज से हम मनई की धारा रहबे। ये छोटकी लड़त बाबू नहीं, हमका लड़े का जरूरत है? नहीं, जैसे कहती हाथ पकड़ा दोनों जने, कसम खा कि आज के बाद हम ना लड़ब। हम ना जाए बाबू, तोरे मूड़े पे हाथ दे कसम खाए सब। ना, ना, बिल्कुल ना, ये सब चेंज हो जाइए भाई, हम नहीं बाबू, अब कबो ना चेंज होगी। नहीं, नहीं, हम चली बिलाई जाइए इनके सबके कसम के चक्कर में। अरे बाबू, इस तरह काहे बोलता है? बाबू वहाँ तो छूट गया, अब बाबू ना होते ना और पौते। सुना, हाथ धरा दोनों जने, दोनों जने हाथ धरा। छोटकी हाथ मिलाते, हम आपसे कबो बाबू झगड़ा ना जान ले कि ऐसे हाथ करत जा दोनों जने, वो हाथ करा। बाबू बेचत नहीं ना, सही बताए दे। हम बतावत है। चला एमे जल ले, गंगा जल ले, धई दे। अब कसम खात जा, झगड़ा ना करत जा। बाबू हम कसम खाती, आपसे कबो झगड़ा ना करब। हम बाबू कसम खा दे, आपसे कबो झगड़ा ना करब हम। इहो कसम खाए कि मरिहैं ना। हाँ, फिर से हाथ करा। देखा बाबू, अब ऐसा ना, वो तरह करिए तो कबो तो मारपीट होई। नहीं, नहीं, हाथ करा, हाथ करा, मार सब देख ली, नहीं दिक्कत है, फिर बिक गया है फिर घर दुआर। नहीं बाबू का। जान ले फिर या गंगा जल धरता ही, अब फिर से कसम खा ले जा, तू सब की झगड़ा लड़ाई ना करा। हाँ बाबू, कसम खाती ना मारब, आज के बाद इनका ना मारब, कबो ना मारब। हाँ, और एकदम ध्यान से रहत जाबू ना, घरे के झगड़ा बाहरे न जाए के चाहिए। नहीं बाबू, कहाँ आज तक बाहरे गवा जोन जा। चला ठीक है, जा खाना बनवत जा घरे, जा, जा। चलो ठीक। बाबू, आज पूड़ी बनवा देते हैं। हाँ, पूड़ी बनवा। चलो बाबू, कहा था बना दे। हाँ, चला ठीक है, जा, जा, सबको बनवा। कहो लियारा रे। हाँ बाबू। आज न होइत ना तो आज खतम कर देती तोका। बाबू बहुत मारिस। अब जैसे कार्य सुना, अब इतना 2, 3, 4, 2 बरस से कहा था कि जात है, तू चला जा परदेस, 2 पैसा कमा, और तू चला जा। और सुना, नहीं तो एक काम करा, जैसे बतावत है। हम धरे यही पैसा, चला तोका सबका खोला दी दुकान, ठीक है? जगह जमीन ना बेचे, हम बेवकूफ ना भाई। चला दुकान खोलवा दी, चला फिर पलानो से बात करा दी। ठीक है। बाबू बहकावत रहा ना उनका। हाँ। अरे गजब दिमाग लगाया बाबू। आओ चलिए। का तई आवत है, बता दे। आवत है, खाना वाना बनाए रहो। हेलो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया, अवधी कलाकार भैया, आप लोग के भैया बहुत बहुत भैया अपने चैनल में भैया बहुत बहुत भैया स्वागत करता ही। और भैया हमारी वीडियो कैसे लागा है, आप लोग कमेंट के माध्यम से प्यारा प्यारा कमेंट भैया देंगे। और आप लोग कहाँ से देखा था? और भैया जौन वीडियो बनाए है ना, एक संदेश है भैया कि औरत जौन घर में लड़त है ना, गांव देश वाले जान जाते हैं, एकरे वजह से वीडियो बनाए कि भैया समझदारी से घरे में आप लोग रहें और 4 दिन की जिंदगी है तो हंस खेल के बितावें। वीडियो बनावे का मकसद हमारा इतना है भैया। जय हिंद, जय भारत।